बाप मरे अन्हियारे में और बेटवा के नाव पावर हाउस, हाथी लिहैं ससुर। हम्मे दहेज में एक ठो हाथी चाही। हाँ? हाथी? हाथी किया दिया था भैया दहेज में? अरे चिनगी बाबू, काहे दिमाग खाए हो? देखो भैया, हम खाली शादी कराव गारंटी लिहे रहन, ठीक है? दहेज बल भर अपना लइ लिए हो, तो ओका के झेली? हम झेली कि तू? तू ही झेलो, हमार दिमाग ना खराब करो, ठीक है? रखो फोन, हमार थोड़ा जरूरी काम है। सारे दलिद्र दहेज के लोभी, जब नाई जमी पटी तो सार हमें परेशान करिहैं। है हो बरसाती काका, आओ बहरवा चलो। अरे आइ गयो मजनू। अरे हाँ हाँ बाबू, इहे तोहरे तैयारी होत रहा, चल ही। और काका, का हाल? बहुत बढ़िया है भैया। अरे थोड़ा कपड़ा वपड़ा सभ्यता वाला पहिनते हो, ई जवन केन वाला लाद लियो है। अरे बाबू, नए जमाना के नया फैशन है भैया, जींस उन्स बहुत जरूरी है। अरे चलो ठीक है, मेंटेन के जाने समधिनिया टिप टाप हुए भैया तो। अरे बस बस, आओ चलो, चला जाए। हाँ चलो। तो लए तो चलत हो भैया, लेकिन मने घर दुआर लड़िका उड़िका है ना ठीक ठाक? अरे काका, तू टेंशन ना लियो, यार पूरे चार छह गांव मइहन तू वैसन लड़का ना पइबो, ना वैसन घर खानदान पइबो। हाँ हाँ भाई, देखो हम्मा ठुअक बजाक करे के रहा, तोहरे बहुत भरोसा कई के ले चले। अरे तू ओकर चिंता ना करो, भरपूर एकदम गुड़ भरा है लड़किन मा, जानो, खाली तू देखो भर बस। हाँ हाँ बस ठीक। ठीक है, चलो। दोनों जने कान खोल के सुन लियो, पहले तो बढ़िया से का पोछो, ठीक है? पोछ, यहाँ पोछ भैया, यहाँ पोछ। हाँ, अब कान खोल के सुन लियो, दलाल आवत है लइके मनई, वापस ना जाए के चाही, आज बियाह तय होइ जाए के चाही। ठीक है, ठीक है, ठीक। जाने बाबू? ठीक है बाबू। अब पानी धानी अंदर तैयार है कि नहीं? एकदम रेडी है सब। अच्छा, रेडी है? हाँ। तब ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ, गोहराइब तब आयो, वही निकलो। ठीक। अंदर निकलो, कुल पहुँच गए हुए तो। बड़ा देर होइ गया, मजनुआ अभी तक ना देखाना। अरे कहाँ है घर मर्दवा? लियो काका, आइ गए, ये घर हुआ। अच्छा अच्छा, ये बैठे हो तुम। चलो उतरो। आइ गए, आइ गए। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो, बैठो। क्या हाल है? अरे बैठो मजनू भैया, ठीक है, बैठो, बैठो, बैठो। बड़ा देर लगाइ दियो आवे में, यहाँ कहाँ रहि गए रहे हो? अरे बरसात के मौसम है, रास्ता पैड़ा देखा था कौन मेर है। हाँ हाँ भाई, सही बात है, बरसात के मौसम तो हइये है। और हाल चाल बढ़िया है बाबू? हाँ हाँ, बहुत बढ़िया, लेकिन तोहरे गांव का रास्ता नहीं ठीक है। तब का करा जाए, सरकारे ध्यान नहीं देत है, तब का करी बताओ? हमें लागत है प्रधानो नहीं ठीक ठाक है। नहीं नहीं, प्रधान ठीक है, प्रधान अपने पक्षी हैं। अच्छा अच्छा। हाँ हाँ हाँ। ए भैया लौंडे, अरे पानी धानी लइके आओ, मेहमान आइ गए। हाँ, लाई थे बप्पा। लाओ भैया, लाओ, लाओ, लाओ। हेलो बप्पा। लाओ। नमस्ते। एक काम करो। नमस्ते। ए मोटरसाइकिल आगे कइ दो तो बाबू, आवे जाए में हाँ बप्पा, करी थे। हाँ। तो ई लड़कवा आप एक हुए? हाँ हाँ, ई लड़का हमरे हुए, और एक लड़का और है, उहो के बलाई थे, देख लियो। अच्छा अच्छा। अरे कहाँ गए बाबू, तय तहूँ आओ। आई थे बप्पा। आइ गए भैया, एक लड़का ई हुए बाबू, देख लियो। अरे नमस्ते नमस्ते कह लियो। नमस्ते चाचा। हाँ, खुश रहो। दलाल बाबू नमस्ते। अरे मुरारी भैया, एका कौन संस्कार दिए, ओकरे तमीज ना है बोले का। अरे दलाल नाई कहा जात, बौरहा हा, मनई मनहू हुए हैं। भैया देख लो, यहाँ दुइ लड़के हमार हुए, अब जवन भी आपका पसंद हुए बताइ दियो। दो दो लड़के इनके हैं और दोनों ठीक ठाक देखात हैं, लेकिन एक ठो तो थोड़ा सांवर देखात है। भैया देखो, लड़के तो हमें दोनों पसंद हैं, दोनों ठीक ठाक लागत हैं और घरो दुआर तोहार ठीक ठाक लागत है। तो अभी बताओ कि दान दहेज का मामला है, काव लेबो काव देबो, इहो बताई दो। अब भैया देखो, पहिले लड़िका पसंद कइ लियो, तब वही हिसाब से दान दहेज तय होई। देखो भैया, लड़िके तो हमें दोनों ठीक ठाक लागत हैं। अब हमार बिटिया कौने लड़िका के पसंद करत ही, ये पे निर्भर करत है भैया। सही बात है भाई, लड़का लड़की एक दूसरे के पसंद करिहैं, तब्बे बात आगे बढ़ पाई, नहीं तो कैसे बात आगे बढ़ लेकिन भैया एक बात और है कि यही लागे दान दहेज बताए देतो हमें, तो हमरो जीव अस्थिर होइ जात, जाइत घरे अपना। नहीं नहीं, देखो, दोनों के दहेज अलग अलग है, तो पहिले पसंद करो, ओकरे बाद हम बताए पाइब। हैं? अलग अलग दहेज है, यानी जौन ई टिप टाप में देखात है, लागत है एकर दहेज ज्यादा है। तो ठीक है भैया, अइसन है कि एक दिन टाइम निकाल के दूनों लड़कन का लइके और हमरे घरे आओ, हमार बिटिया जौने का पसंद करी, वही का दान दहेज के बात किहा जाए। बिल्कुल भैया, बिल्कुल, जहिया आप कहो तहिया हम आइत है। देखो भैया, परौं हुआ बुध, और बुध के दिन हमरे बहुत नीक होत है, तो आप दूनों लड़कन के लइके आवा जाए हमरे घरे, वहीं हमार बिटिया पसंद कइ ले, वहीं दान दहेज के बात होइ जाई। सही बात है भाई, चलो ठीक है, हम बुध कइहाँ आई। तो भैया मजनू, हाँ। बुध कइहाँ तू आयो और हम्मे बैठा भैया के घरे लइ चलो, ठीक है? ठीक है, दिक्कत नहीं है। काहे कि भाई मोटरसाइकिल एक्के ही और तीन मनई जात नाई ठिकात है। अरे तू ओकर टेंशन ना लियो, हम आइब, लेके चला जाए। ठीक है, ठीक है। तो पानी वानी तो पी लेव कम से कम। हाँ, पानी दाना तो पीबे करब। हाँ, लियो हो। हाँ, लियो। लियो पानी पियो। चलो ठीक है, पानी दाना पी लिहा गए, अब हमरहुन के दियो इजाजत, लेकिन ध्यान रहे, बुध के कटे क नाई चाही, जरूर आयो दूनों लड़कन के लइके। अरे नाई कटी, नाई कटी, मजनू भैया तू चला आयो, हम्मे लइ चले। अरे तू टेंशन न लियो, हम अइबे, हैं? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक है, तब जय राम। ठीक है, जय राम। लड़के तो मजनू बाबू हमें दूनों पसंद हैं, बहुत ठीक ठाक परिवारो लागत है, हैं? हाँ, तब और का रे तू काका, हमार नाम है मजनू राम घर जोड़े, ठीक है? आज तक जेकर जोड़न टूटा नाई कब्बो। हाँ, हाँ भैया। हाँ, तो तोहरो बन जाई। हाँ, हाँ। ठीक है, चलो, हाँ। देखो, वह लोग अउते होइहैं, कउनो चीज में शिकायत नाई होए के चाही। और दुई लड़के वनके हैं, दुई के दूनों बड़ा हीरा हैं, एक मिला तो जैसे एकदम से हीरो है, तो ई रिश्ता कटे के नाई चाही। पानी दाना कुल तैयार है ना? हाँ, सब तैयार है, तू टेंशन न लियो, बहिनियों कइहाँ तैयार करे दी। हाँ, एकदम बढ़िया के सुंदर के वका तैयार करो, ऐसे कि रिश्ता कटे के नाई चाही भाई, बार बार अइसन लड़के नाई मिलत हैं। नाही, नाही, कुछ नहीं। ठीक, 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 ठीक। भैया, जहाँ लइ चलत हो, मने मनई तो देखम ठीके लागत रहे। हाँ। अब घर दुआर देखा जाए कि वही कैसा है, वैसे घर से हमें का मतलब। अरे, कउनो कमी नाई पइबो हो। दहेजवा दे लइ जइहैं ना। अरे, तू ओकर टेंशन ना लियो, दहेजवा के हो। अच्छा, अच्छा। यह घर हुआ। यह घर हुआ है? हाँ, घर तो बनाया है बढ़िया भाई। दहेज दे लइ जइहैं जरूर। आओ, आओ, आओ। वो देखो, आइ गए। नमस्कार। जय राम, जय राम। जय राम, जय राम। और भैया, आवे में तो कउनो दिक्कत तो नाई भा? अरे नाई, नाई, दिक्कत नाई भवा, ये तनिक पातर है रहिया ना। अरे भाई, अब जनते हो, गाँव के दक्षिण टोला हुए, रास्ता तई भर मध्यम तो हइये है। हाँ, बैठ जा बाबू, तहूँ बैठ जा। बैठो, बैठो। बाहर कइ लो कुर्सी, बाहर। लाओ हो, पानी दाना लाओ, मेहमान आइ गए। अरे हाँ, उ तो ठीक है, लेकिन तू खड़ा काहे हो? तुहूँ बैठो। अरे हम बैठा हन, तोहरे बैठा हो तो हमार तो घरे हुए दिना भर बैठे रहे। अच्छा, अच्छा, कउनो बात नहीं। लाओ लाला, पानी लाओ जल्दी से। आओ, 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 धरो। हे भाई, बहुत मोट ही, हम बियाहवा करब ना, तुम्हें करे के हो तो कइ लियो। पप्पा हमार जहाँ करिहे तहाँ हम कइ लेब, काहे से इतना पैसा खर्च किहे हमरे पीछे। लेकिन ई नाय मेहररुआ लागत ही रे, देख शादीशुदा देखाती है, हमें जान बुढ़िया हुए। हाँ, होइ सकत है, लेकिन हम ऐसे करब ना भाई, होई तो। चाची नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। चलो ठीक है बाबू, पानी दाना पियो। अहे, तू जाके बिटियावा तैयार ही ना? हाँ, तैयार ही। हाँ, जाके लइके आओ। जाइत लेके आइत है। देखे, बुढ़िए रही। बात तो सही कहे, लेकिन बुढ़वा के देख सुखाए के लकड़ी भय है, बुढ़िया बम के गोला ही। हमें वैसे का मतलब है, हम्मन से लड़की से मतलब है ना, आवे तो लड़किया का। लड़की का, लड़की से मतलब है। हे बड़का, ते कैंसिल कइ दे रे, हम्मे कइ लिया दे रे। के तोसे बड़ा हन, बियाह हम करब भाई पहिले। अरे तहूँ ऐसे बढ़िया पाई जाबे रे। तो तू ना ऐसे बढ़िया पाई जाबो। नाही, हम्मे करे दे रे। जब कही थे 1 मिनट के बड़ा हन, पहिले हम करबै। तो देखी देख करते हुआ था। हाँ, ठीक है। हाँ, जे करते हैं, जे करते। बहिनी रे, कह लो सबसे नमस्ते, नमस्ते। चाचा नमस्ते। खुश रहो बच्ची, खुश रहो। देख लो भैया, बिटिया हमार इहे हुए, 12 तक पढ़े है, सिलाई कढ़ाई कुल जानत ही, और जौन पूछे क हो भाई, पूछ लियो तोहरे सामने ही, और लड़कन के देखाई दियो। अब देखो, हम्मे तो कुछ पूछे जाचे के नाय है, बा हमार लड़के पूछ लें जौन पूछे के, के पसंद करत है या उहे के का पसंद करत ही। देख बच्ची, यह दोनों लड़के हुए, दोनों मइकी देख ले, जौन एक ठो पसंद हुए, तौने के बताई दी। हे माँ, चलो अंदर, हियाँ हमरे शर्म आवत है, बताइत है। चलो, चलो। ठीक है, जा समझ के बताओ। जौन टी-शर्टिया पहिरे उ नाय पसंद है, जौन ना टी-शर्टिया पहिरे उ पसंद है। अच्छा ठीक है, बताए दी था बप्पा के तोहरे और का। हाँ ठीक है। हे सुनत हा? हाँ। बहिनी संवरके लड़कवा के नाय पसंद करिस, दूसरके लड़कवा के पसंद किहिस। अच्छा, उ कोटिया वाला जौन है? हाँ, सदरिया वाले कहीं। अच्छा, अच्छा, अइसन है भइया कि बिटिया के हमरे इहे तोहार बड़का लड़िका पसंद है। अब यही के बारे में दान दक्षिणा कइ लिया जाए और ई बतावा जाए कि करत का है। अरे काम धाम तो भाई कुछू नाहीं करत है उ। हाँ, यह समय खाली गाँव घूमत है और जुआ खेलत है। हैं? जुआ खेलत है, एकदम लफंडू है। तो ई बताओ भइया कि उ दूसरका लड़कवा का करत है? अरे दूसरका लड़कवा तो भइया सरकारी नौकरी करत है, चपरासी है स्कूल में यहाँ। हैं? सरकारी नौकरी? अइसन है भइया कि 2 मिनट का उ टाइम दियो, हम पूरा रिजल्ट तुहें बताइत हन। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, हाँ, लइ लो, समय लइ लो। ठीक है, आओ चल देखी। देख बहिनी, उ जौन कोटिया पहिर के बैठा है हीरोइन घस, जौने के ते पसंद किहे रहे, उ एकदम लफंडू है, जुआ खेलत है, उ तोरे लिए ठीक नाई है। और जौन संवरका है, दूसरका लड़कवा, ई करत है सरकारी नौकरी, और यही से बहिनी बियाह कइ लो तू। तोहका जौन ठीक लगा बप्पा, जौन तू करो। अच्छा, अच्छा, ठीक है, जब इतना तू कहत हो तो परेशान ना हो, हम तोहरे हितै के बारे में सोचब। बैठो दोनों जनी, हम आइत है। ठीक है। देखो भइया, अइसन है कि हमरे बिटिया के दूसरका लड़िका पसंद आइ गए है, उ नौकरी वाला, वही से बियाह करे के है हमरे। अच्छा, अच्छा, ये तो कौनो बात ना है भाई, बियाह तो हमें दोनों करे के रहा, चाहे जौन पसंद आवा, जौन पसंद है वसे करवाए देबे। अब मामला खाली वह दहेज वाला रहा, दोनों के अलग अलग है ना। अच्छा, अच्छा, तो बताए दियो एकर दहेज का रही भइया। हाँ, तो बैठ जाते हो कहूँ तब बताई, काहे कि कहूँ झटका उटका लागे, गिर जाओ, चोटाई जाओ तो हम कही थे दिक्कत होई। अरे भाई, हमरे पहुँचनिया रही तो हम करब, नहीं पीछे हट जाब। नहीं, नहीं, बात सही है, लेकिन फिर भी बैठ जाते हो तो नीक रहा। अच्छा, अच्छा, रुक जाओ, हम लेके आइत हन कौनो चीज बैठे वाला, लाओ। अच्छा। सही कही था कि नहीं? हाँ, हाँ, एक नंबर बात करत। हाँ, बताओ, बताओ। अब बाबू देखो, हाँ। जो यह लड़का से बियाह करते हो, हाँ। तब तो बहुत कम मा निपट जाते हो। हाँ। एक सिंगल बेड दे देते हो, कौनो मेर से 100 ठू बरतिहा खवाए देते हो, और होई अटत जुरत तोहरे एक ठू साइकिल जो दे देते हो, तो बियाह निपटाए दी। और इनका? लेकिन अब ये है सरकारी नौकरी वाला, तो यमहन तुहें भइया देखो अपने बिटिया कइहाँ टीवी, फ्रिज, कूलर और वॉशिंग मशीन, एसी और जौन हेन तेन होत है तोहरे बिटिया के, वका तो तुहें देही के पड़ी, हैं? बाकी दुनिया के दुनियापन जानत हो, जैसे उनके अम्मा के दूध पिउवाई, एक ठू असरफी दे दिहो। असरफी? अरे भइया, इतना चौंकत काहे हो? सरकारी नौकरी वाला दमाद ढूंढ्या हो, तो उतना तो देही के पड़ी। अबही आउर तो बकिए है, उनके अम्मा के दूध पिउवाई असरफी देबो, उनके आजी जिंदा ही, उन्हें तुहें एक ठू अंगूठी दिए के पड़ी, उनके मौसी अइहैं, उन्हें तुहें कुछ दिए के पड़ी। और देखो, दुनिया चार चक्का मांगत है, केहू कहिया स्कॉर्पियो चाही, केहू फॉर्च्यूनर चाही, लेकिन बाबू, हम्मे ई सब नाई चाही। चलो ठीक है भइया, गाड़ी घोड़ा नाई लेहैं तो उस खास तो दई ले जाबा। भइया, हमार इच्छा है कि हमरे घर पर हाथी झूले, तो हम्मे दहेज में एक ठो हाथी चाही। हाँ? हाथी? हाथी के दियत है भइया दहेज में? भइया, कोई दियत हुए और चाहे ना दियत हुए, हमरे बाबा के बाबा के इच्छा रहा कि हमरे दुआरे पे यहाँ हाथी आवे, तो वही के नाते हमें दहेज में हाथी चाही। देखो भइया, हमरे हाथी देख पहुँचान नाई है, जेतना शुरू में तू उस खास गिनायो, उ कुल हम दे लई जाब, ओके ऊपर से एक ठू मोटरसाइकिल दे लई जाब। अब एपे मंजूर हुए तुहें तो हाँ है, नहीं तो भइया अपने रास्ता देखो। तो भइया अगर इतना तुहें दिए के है तो यह लड़का से बियाह नाई होइ पाई भाई, यह लड़का से कइ लियो। अइसन है भइया कि हम्मे ई लड़िका नाई चल पाई, जुआरी शराबी के हमरे बिटिया पे नाई निभई। तब ठीक है बाबू, हमार तोहार नाई जमी। हाँ। अब आपन दूसरे जगह तू देख लो, हम अपने लड़का के दूसरे जगह बियाह कइ लेबे। ठीक है, ठीक है, जा सकत हो भइया, हमार तोहार गटई नाई जुड़ पाई। जाबई करब हो, कहूँ मने तोहरे घर आए बैठा रहबे, कहाँ लइके चला आवत हो दलिद्दर खिया, कुछ दिए ही नहीं। ए, दलिद्दर वलिद्दर ना कहो। तब और का कही हो? मने नाई बियाह बैठा ना करो, दलिद्दर में कहे वाला कौन बात है हो? अरे दलिद्दर ना कही तो और का कही हो? बलाइ लिहो मुहारा पहिया, एक ठो बिस्कुट दइ के पानी पिवाया हो, नाई कहो मिठाई मंगाई ली। कि आँखी के सामने से चारों जने निकल जाओ, ने बड़ा बुराई होइ जाई। निकरो हमरे घर से। बुराई का होई, ऐसे जगह लावा ना करो मजनू। लइका निकरो। लोभी सारे, बाप मरे अन्हियारे में और बेटवा के नाव पावर हाउस, हाथी लिहे हैं ससुर।